जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। सासू ननदिया के मुहवा फुलैली, देखी के कंगना जेठानी जरी जैली, देखी के कंगना जेठानी जरी जैली। हाँ, सासू ननदिया के मुहवा फुलैली, देखी के कंगना जेठानी जरी जैली। बदलल बा सबका मनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा। जल्दी जल्दी बहार बटोर करी लई, आ चली जाई मार्केट। अब करवा नंगचियान है, लै आई जाए अपन छलनी वलनी लै आई जाए, शौक सिंगार के सामान लै आई जाए। अपने उनसे कही के चले चला बजारे, तिनिक सामान अमान देवाई दिया लइके। का जानी हमार बिटिया के बाप कहाँ चला गवा है। आइ गयो जी, हम तुमहिन का इंतजारे करित रहेन। काहे का हमका इंतजार करतू रही, कौन काम रहा? अरे भुलाए गयो जी, वो का है ना कि करवा चौथ ही है, देखा 10 तारीख, अब कई दिन बचबे भई है। कहित रहेन कि देखा सब मेहरिया मार्केटे बजारे जाए जाए अपन शौक सिंगार के सामान ले आई, साड़ी कपड़ा लत्ता ले आई। अब हम कुछ लउबे नहीं भए ना। पिछले साल के जौन छलनी वलनी रही, वह टूटिन गए रहा, सोचित आसो नई लई लीन जाए, तो अपन करवा मा इहाँ अपन पूंजे पांजे के होई जइहे। थोड़ा करवा बदलावे खाई, तो चले चलतू हमारे साथे मार्केट, अपन जौन है देवाई देतू, शॉपिंग वॉपिंग कराई देतू। हमरे लगे इतना टाइम नहीं कि तुमका हम चली शॉपिंग वॉपिंग करावे, ठीक है? अपन करवा फरवा दुआरे बिकाए आई हैं, लई लिया अपन जौन जौन लिए क होई। इतना टाइम नहीं ना हमरे लगे, तुमका मोटका को चली हम शॉपिंग करावे इनका लइके जौन है कि। अरे तुमका तो बैठावइन में हमका बाइक में यहाँ शरम लागत है, मनई निहारा करत है कि हम कही भी कि इतना बढ़िया जौन है कि इतना शरीर हमारी है, दुबर पातर सिलिम है ना, तुम मोटका हमार बेइज्जती कराए रहतू है। ई कैसे बतलात है जी? अब एक बिटिया के बाप होए रहे हैं, हैं? अब ई बातें कहे से कौन फायदा है? हमार तोहार बियाह भवा, हर साले करवा पूंजित है तने मन से, आ तुम कहबी ते बतलात हो। अब शरीर आए होई गइन मोटी तो का करी हम? होई नहीं गई मोटका, तुम पहिले हन से रही हो। हमार तो मन नहीं रहा तुमसे बियाह करे का। हमार महतारी बाप जबरियन तुम्हरे साथे बियाह करा दिहिनी। कहिन बिटिया बड़ी संस्कारी है, का करी लइके हम चाटी बिटिया के मोटकी का, हैं? मरी मरी चले गए हमारे महतारी बाप जू के जहमते। हम अपने मनपसंद के लड़की करे रहन कि ऐसे बियाह करबे, नहीं कराइनी। तो अपने मनपसंद के कर ले तू। ई बित काहे बतलात है? बियाह होई गवा, एक बिटिया होई गई, ई बित बतलात तुम तो। तो का करी ना बतलाई, जब हमरे मनपसंद का बियाह है नहीं भवा रहा है, हैं? अब का करी हम? पूरी जिंदगी भर तुमका लइके हम झेली मोटका। अब काउ बताई, हम एक बिटिया होई गए नहीं, हम चली जाई छाड़ी छोड़ी के, हाँ नहीं तो हम जाई कहाँ का जाई? देख लियो कहीं भी तो बतलात है। अरे हमार पति परमेश्वर आही, इनकी खातिर हम बरते रहे के कहीं तो पूजा पाठ करी, इनका परमेश्वर मानित है। आई बतावा भला, हमका बताओ, देखा नहीं चाहती। अरे जब मने नहीं रहा बियाह करे तो काहे करे रहा, जिंदगी भर ताना बाना दियावा करत हूँ। अब हमारी एक बिटिया होई गए हमरे लगे, ओए, अब 3 साल हमरे बियाहे के भई, 3 ही साल से करवा पूंजित अच्छे से रहित, हर बार तू करित नवरात बरते रहन, सब कुछ करित, पूरा घर स्वर्ग जैसा बनाए है ना। तब है ना बताओ, इनका वो नहीं देखात है। अब और कौनो मेहरी आवे, जौन है कि बीत घर द्वार न संभारे, तो कहे चलो हम तो सब चीज अच्छे से पूरा घर द्वार संभारेन, सास के न रहे, ससुर के न रहे, तो इतने अच्छे संभारे हन, ई उनका नहीं देखात है। इनका स्मार्ट मेहरिया चाहिए, स्मार्ट। हमरे मा ऐसा कौन कमी, खाली मोटापा तो है। चलो न जइहें तो का करी, अकेले मार्केट चली जाई हम, शॉपिंग वॉपिंग कई लई, सामान सट्टा ले आई। ए करवा चौथ मैया, अब की हमें पति गई है, तिनिक दिमाग दे दिहो। रील बनी मंदिर पै नटकई जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी, ले चलू घुमावई बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। अरे ले चलू घुमावई बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। का हो भौजी, रील बनावतू का? अरे देवर बबुआ, आ, आ, बैठा है। अउ सुना देवर बबुआ, कैसे कहाँ का चल दिहा? कुछु नहीं, बस जाइत रहन चौराहे पर, देखेन तुम रील बनावत तो तीन घुराए दीना है। करवा चौथ पइहाँ भैया नहीं आए रहे का? अरे तुम्हरे भैया पर लागे आग, ये बीत के भैया भौजी ने पइहाँ। काव करे, बोलावत बोलावत मेहरिया थकी जाती, मनइन का फुर्सत ही नहीं मिलत है। हमार तो करम किस्मत ही फूटी के, देखतू नहीं ना। हैं? इतनी अच्छी हम हैं ना, इतना बढ़िया देख लिया तुम्हरी मेहरिया, उनसे कितनी लाख दर्जे का हम ठीक स्मार्ट हैं ना। अब देख लिया यही झुग्गी झोपड़िन मइहाँ, यही में रखा थी हम कुरिया छपरन मइहाँ। अरे महलो में रहइ वाली बताओ हम, और रहइ के पर रहा कुरियन मइहाँ। बात तो तुम सही कहे भौजी। अरे हमरे साथे बियाह होत ना तुहार, तो देख लियो कितना पक्का घर बनवान, तीन तीन चार चार मंजिल का, हैं? आराम से रहतू, ऐश करतू। अब देख लियो इमा कुरियन मइहाँ का है, तुहार तो सुंदरता पूरा बिगाड़ी दिहिन भैया। अब काव करी देवर बबुआ, अरे तो चाहा तो तुमहिन रखी सकत हो, को तुमका पकड़े हैं, बियाह कर लीन जाए। अरे वाह, ई त खुदे ऑफर दे रही, हमका त ई बहुते पसंद है भौजी, इतनी स्मार्ट है, बतावा भला, ई ऑफर दे रही त हम काहे का चूकी, बियाह न कर लई, ऊ मोटकी से त ठीक है यह पतरकी। कहा सोचा त देवर बबुआ, हम त मजाक करित रहेन। देखा भौजी, यही बीत का मजाक ना कीन करा हमरे साथे, हाँ, हम तो सीरियस ले लीन रहा। वैसे एक बात बताई भौजी, तुमका हम बहुत दिन से पसंद करित है, अगर चाहत हमरे साथे बियाह कर सकतू है, कौनो हमका दिक्कत नहीं, दुइ दुइ मेहरिया राखे मइहाँ, हाँ नहीं तो तीन तीन चार चार मंजिल के दुइ दुइ मकान बनी, एक मा तुम रहिहो, एक मा मोटकव रहिहैं, हम तुम्हरे लगे रहबई। अरे छोड़ दिया भैया वैया कहिया, हाँ, इतनी गरीबी मइहाँ हइये का उनके लगे, रानी बनाए के रखबे तुमका, रानी बनाए के। इतन के कुरिया छप्परन से अच्छा तो महल में रहो। अरे महला दू महला तीन महला में रहो, वही लाग के तुम हइये ही हो। हाँ, का जानी कहाँ ई कुरिया छप्परन वाले खियाँ बियाह कर लिहो। वैसे बात तो ये ठीक ही कहा था। अब हमरे लगे लड़िका न बच्चा, अबहिन हम बियाह तो करिन सकित है। आ लड़िका बच्चा होई जाती तो मोह माया मइहाँ लड़िकन बच्चन के पड़ जाए तो न दूसर बियाह कर पाई। तो ई कुरिया छप्परन मइहाँ रहे से अच्छा तो एक घर मिल जाई, अही के जायदाद मइहाँ हिस्सा मिल जाई, अपन रहबई आराम से। और जे एक बार प्रॉपर्टी नाम होई गए हमरे घर दुआर खेती पाती, तब तो चाहे फिर अपने मनसवा के लगे लौट के चली आउबे, कौन दिक्कत? का सोचा तू भौजी, ऑफर बढ़िया है, हाँ, कर सकतो बियाह, कौनो दिक्कत ही नहीं ना। करी तो सकी थे, लेकिन हमरे एक शर्त है। अब हमरे मनसवा यहाँ है ना, अब बियाह वियाह तो कर लिया भाई, कौनो बात नहीं ना, लेकिन जब तक मनसवा हमारे हियाँ न आए जइहैं, जब तक जौन है फेस टू फेस हम जौन है न मिल लिया, जब तक उनसे बतौबे न, न तो तुम बताए फोने पइहाँ कि हम बियाह कर लीना। जब हियाँ आए जइहैं साल भरे पइहाँ, तब्बे हम बतौबे। अरे हमका का करे के कौन जरूरत है बतावे कइहाँ, इहे तो खुदे आँखिन से देखिहैं। चल तो नहीं ना बकी, आशा करवा चौथ तुम्हरे खातिर हम बरते रहबे। शॉपिंग वॉपिंग कराए आ चले मार्केट मइहाँ, अब 10,000 वाला लहंगा ले आबे, हम बताए दई थे, और नीक नीक अपन सब कुछ देवाए के लाओ। अरे बिल्कुल देवाए के लउबे, करवा चौथे के दिन हम तुमसे शादी करबे, हम बताए दीना। 10,000 का लहंगा देवउबे, और वही का पहिर के हमार तोहार भंवरी बियाह होई, और वही का पहिर के तुम करवा चौथी मनाए लिहो। अरे बिल्कुल बिल्कुल देवर बबुआ, एक बात बता, सही में हम तुमका पसंद है? अब देखा देवर बबुआ ना कहा, हम तुम्हारी मनसवा बने वाले न, बताए दई थे। बहुत दिन से तुमका हम ताड़ित रहन, ये गली के जाइत रहन, आज ऑफर मारेन तो तुम मानी गई। तो जा तो नहीं अपन वहाँ हीरो होंडा निकाल लिया, वहीं बैठा के लेके चला हमका बाजारे। और 10,000 वाला लहंगा देवाए, हम प्रॉमिस करे हो तुम, हाँ। अरे दैया दैया, ई जुल्फाही के साथे का करत ही पिंकीवा का बाप? चला हम हीरो होंडा निखारित है, अब फटाक से तैयार होके बैग वैग लेके वैसी हमका वैसे नन्हकुआ के दुआरे मिला है, हियाँ आर पास मिलिहा तो सब केहू जान जाई, आ हमार मोटकी जान जाई, ठीक है? वैसी मिला है, तुमका बैठा के लेके चलित है। आ सारी सामान हम ही लगे, तुमका हम देवाए लाई, चाहे 10,000 के आवे, चाहे 20,000 के आवे, चाहे 50,000 के आवे। पैसन के हमरे लगे कमी थोड़े हैं, 20 बीघा खेती हमरे लगे हैं। अरे ताता ताता, ई तौ कुछ दाल में काला लागत है। नहीं नहीं, पूरी दाल में काली लागत हमका तौ। ई सब गड़बड़ मामला चल रहा। हमका तो बड़की जिज्जी से बतावे का पारी। ई जुल्फाही का मनई तो हियाँ रहत नहीं न, देसा परदेसा रहत है। अब जौन है देख लिया, दूसरे का मनई कैसे बिगाड़े में लागी। अरे कलुआ का महतारी, गोबर फेंके जात ही का? हम तो गोबर फेंके रोजे जाए तो का हुआ कौनो नहीं नवा खाई। अच्छा, हम चली था। और बता कलुआ का महतारी, करवन ओरवन के तैयारी होई गे कि नहीं तोरी? होइन जाबे करी, हमका कौन हुआ दूसरे के मनसवन के साथे मार्केट I जाए कहीं। अरे दादा दादा, जाना सुनी लई गई का? का भवा, सिट्टी पिट्टी गुम होई गई का? अरे कलुआ का महतारी, वो का है ना कि देवर लागे द्यावर, तो वहाँ थोड़ा हंसी मजाक चलत रही। इनके साथे हाटे बाजारे को जाई तो महू। अरे गांव समाज में हमारी इज्जत है, भले गरीब हन तो का भवा, कुरिया छप्पर में रही तो का भवा, लेकिन इज्जत अपने हाथे रहत है। मनसवा रहत नहीं ना, इज्जत थोड़े हमका गंवावे का है। अरे द्यावर आही, हंसी मजाक कई लीन जात है। चली तो बहिनी, महू खाना बनावे है, जाके बड़कई जिज्जी से बतावे का पारी। चलो चुरिया ला आयन है, करवा तो अलग से नहीं ला पायन है, यही जौन थरिया मइहाँ लोटिया मिली, करवा मइहाँ सिट्टा मा ला आयन, का करी, अलग से खरीदित रहन तो 1000-2000 के करवा ही होई जाते। अब औरे साल लिए, अब करवा लई लियाबै लोटिया करवन वाली, का करी, कही तरन बदलाई लियाबै, तउन महंगी परत रही। आ करवन की वजह से और महंगी दिया था भाई, बाद में चाहे सस्ताई जाए। बतावा ता भला, बड़कई जिज्जी बिचरिया हुइयाँ तैयारी करे में जुटी हैं। अब बता भला, इनके मनसेधू, बता भला, दूसरी मेहरिया के लइले घुमावत, इनका बिचरिया को पता ही नहीं ना। बड़की जिज्जी, अरे बड़कई जिज्जी बजारे गए रहे जाना। हाँ, कई नहीं आए, यहाँ करवा चौथ के यहाँ थरिया लोटिया लाए ना, यहाँ चूड़ी सिंगार का सामान थोड़ी लाए आए ना। तो अकेलवै गई रहे का? हाँ बहिनी, अकेलवै गए ना, बिटिया के बाप का कहित रहेन तो उनका आबै नहीं भवा कहिस कि तुमहिन जा अकेलवै ले आओ। अब का करी बहिनी, मनसवा ही अब उनके मूड के बात है। बतावा भला, इनका लइके नहीं गए, आ जुल्फा का लइके मार्केट गए। का सोचत हो कल्लू के महतारी? कुछ नहीं बड़कई जिज्जी, कहित रहेन कि अब अकिन कैसे मनिहो, कैसे न मनिहो, हमका तो कुछ समझे में नहीं आवत, हम कैसे कही यह बात। कौन बात कल्लू के महतारी, हमरे कुछ समझे में नहीं आवा। अब माना चाहे ना माना बड़कई जिज्जी, लेकिन बतावे आन जौन बतिया तो बतावे के परबे करी। ओ जुल्फाहो नहीं ना, जौन कुरिया, जौन लगे रहती, जौन कुरिया धारे है, वही जौन हीरोइन बना करती है, हरदम हरदम रील बनावा करती है। हाँ, हाँ, हाँ बहिनी, जानित है उनका, अच्छी तरीके जानित है। वही तुम्हरे मनसवा का साथे हीरो होंडा से बैठ के मार्केट गई, 10,000 का लहंगा लावे। ई का है कहा तू बच्ची, हमका तो मार्केट हमार मनसवा लई नहीं गवा, तो उनका लइके जाई भला। अरे बहिनी, तुमका कौनो भरम भवा होई। भरम नहीं भवा बड़कई जिज्जी, तुम्हरे मनसवा का कौनो चक्कर हम पक्का बताइत बड़कई जिज्जी, बुरा न मान्यो। हाँ, हमका कुछ कहे ना, लेकिन चक्कर तो हम जौनी जौनी बात है सुना है। अच्छा ए कल्लू के अम्मा, चली जा हमरे दुआरे से, हम अपने मनसवा का अच्छी तरीके जानित है। भले हमका मोटकी मोटकी कहा करत, हमका कम पसंद करत तिनिक, लेकिन कौनो चक्कर वक्कर दूसरी मेहरिया से नहीं न होई का, समझ गई? इतना हमार मनसवा तो हइये नीक कि जौन है दूसरी मेहरिया कैती का आँखी उठाए के ना देखी। जा बड़कई जिज्जी, आजकल भलाई के त जमाना ही नहीं ना। हम त कहउँ ला बताई दई, आगे आगे सचेत कर दई। ठीक बड़कई जिज्जी, जब अपने आँखिन देखिहो, कानन सुनिहो, त मनिहो। हम जाई जाई काव करे कर। हम बताए दी ना कि तिनिक रोकि सकत रोकि लिया भाई, कुछ नहीं बिगड़ा। ए, चली जा हमरे दुआरे से, हम बताए दई, त्योहार नंगचियात, हमार दिमाग ना खराब करव। हमार मनई यही बीत का नहीं, अपने मनई के ऊपर हम आँख बंद करके भरोसा करी थे। करो भरोसा, का करे कहिया, जब आँखिन देखियो तब पता चली, तब हमारी याद आई। आजकल टोला मोहल्ला वाली मेहरिया मनसवन के बीच में लड़ाई करवावे एक्को मौका नहीं छोड़ती। ना लइके धरी जा सिंगार का सामान। अरे हम मानित कि हमार मनसवा तिनिक हमका मोटापा के मारे गुस्सा आवा करत है। मुला घर परिवार का ध्यान दिए, हमारी बिटिया का ध्यान दिए, खर्चा खुराकी चलावत है। जौन है कि घर में रहत है, उ का चाहिए? मनसवा हमार इतना ध्यान दिया तो प्रेम करत है। दूसरी मेहरिया कहती कि तब कबो सपने में ना सोची। ला धरी आई जाए सामान। का जनी मेहरिया कैसे कैसे सब दूसरिन के नजर गड़ाए देखा करती हैं। अब तक खुश रहा कि नहीं? 20,000 के तुमका सामान देवाए दीना है। खुश तो हम जौने रोज रहबे, जौने रोज इनके खेती पाती घर दुआर हमरे नाव लिखी जाई। आई हाँ बहिनी, अच्छा मनसवा का फंसायन है, यही बहाने अमीर बन जाबे। ये झुग्गी झोपड़िन में रहे से अच्छा तो महलन की रानी बन जाबे। अपने मनसवा के दिल्ली से बुलाए लियाबे, साथे रहबे दुई जना। इनका छोड़ देबे है जका टौकई है, एक बिटिया का बाप होई रहे, इनके लगे को रही। बस जब तक खेती पाती घर दुआर हमरे नाव नहीं हुआ, जब तक तिनिक इनके साथे रहे लेत। का कुछ बोले नहीं यार, कही तो 20,000 का शॉपिंग मार्केट कराए दीना, अब तक खुश हूँ। हाँ, हाँ, काहे नहीं खुश हन? इतनी मार्केट, इतनी महंग शॉपिंग, इतनी महंग कपड़ा लत्ता, लहंगा, तो आज तक का हमार मनसेधू नहीं लिहिस। अब तो शादी करिहा कि ना करिहा हमसे? शादी कर लियाबे, अबे कौन जल्दी आई है, कई लियाबे शादी। करवा चौथ के दिन यार तुम वादा करे, वही लहंगा पहिर के बियाह करे का। काहे का मारी हाल बुलानी हो? पहिले करवा चौथ बरते रहबे, तुम्हरी खातिर पूजा पाठ करबे, कई लियाबे शादी बियाह, काहे हाल बुलानी है? बता भला, 11-12 बजत है, रात होई गई, अबे आए नहीं, का जनी कहाँ का बैठी है। बिटिया हमारी सोई गए, पापा पापा करत हवन आधा वन आधा। अब का जनी कहाँ का बैठी है, हमहू अबे खाना नहीं खाए ना। कहूँ अस्ता ना हुआ कि कलुआ का महतारी जौन बात बताई गए, कहूँ सही निखारी जाए। हमार जूता नहीं मानत है, हमार बिटिया के बाप अतना बड़ा धोखा हमका ना दई। हम काऊ करी, काऊ ना करी, जाई का जुल्फा ही खिया देखै। बिटिया त हमारी सोई गए, लाव देखी आई जाए, भला हुए तो नहीं बैठ जुल्फा ही खिया। मन त हमार नहीं मानत है, लेकिन कलुआ का महतारी जौन बताई गए, देख तो आई भला। का सोचत हौ? अरे जा अपने घरे, 12 बज के रात ही होई रही, आई तोहार मेहरिया इंतजार करत होई। अरे यार का बताई, वो मोटकी के लगे तो हमार जाए के मने नहीं करत है, लागत हम हियें परे रही। हे भगवान, जौन कलुआ के महतारी बतावत रही वो सही बात आई का? ई तो हियें बैठे मिले बिटिया के बाप। हे भगवान, हमार तो जिंदगी न बर्बाद हो जाएगा, शादी बियाह कर लिए सही तब। हे करवा चौथ मैया, कुछ तो ऐसा खेल देखाओ जौने हमरे मनई के आँखी खुली जाए, अपने लड़कन बच्चन में रहे। काली करवा चौथी है, करवा चौथी मैया कुछ तो करो, कुछ तो करो चमत्कार। अरे जाओ नहीं, तोहार मेहरिया इंतजार करत होई। का करी यार, हम तुमसे बियाह करा चाहित है। हमका हमार मेहरिया यार बिल्कुल पसंद नहीं ना। तुमसे बियाह करिके जौन दूसर घर है, उका हम दई दई, तुम्हरे साथे रही। हे भगवान, जौन कलवा का महतारी कहत रही, वो सही बात आए। हम तो माँ करवा चौथी मैया कुछ कर सकती है। कर लिया बियाह, काहे टेंशन लिहा है? काली करवा चौथी है ना, कालिन के रोज तो कहियो के बियाह करे के, कर लिया भाई। हे हमार करवा चौथ मैया, कुछ तो चमत्कार कर दियो कि ये बियाह ना होई पावे। बड़कई जीजी, तुम मानो या ना मानो, तुम तो पूरा दिन बरती यहाँ भूखी हो, आय? और जौन है तुम्हारे बिटिया का बाप, वही जुल्फाही लगे हैं, और वो वही की खातिन बरती है। हाँ, तुम मानो चाहे ना मानो, बड़कई जीजी, हमारी बात एकदम 100 में 200% सही आए। काव करी, जानी तो हमहू सब कुछ है, लेकिन हम काव कही कि हम जानी थे। अब तो करवा चौथी मैया कौनो चमत्कार कर सकती है। चंदा मामा देखाए लागे, पूजा पाठ करके अरघ दिया जा, अपने अपने मनसवन कहिया बोलाए के छलनी में देखत जा। हमार तो मनसवा हमारे घर में है, अरघ अरघ दई के जाई जाए, हम वही के हाथे से पानी पी लिया भाई। ए बड़कई जीजी, तुम का करी हो? तुम्हार तो मनई बैठे उन्हें जुल्फाहा के घर में। हे भगवान, आज के दिन बियाह करे के वादा करे नहीं। हमार मनसवा कहूँ बियाह न कर लियो है जुल्फाही के साथे। हे करवा चौथ मैया, हमार लाज बचाए लियो। हम का करी, का न करी, आज करवा चौथ के दिन इतना बड़ा अनर्थ न करवायो करवा चौथी मैया। हे चंदा मामा, लाज राख लिया हमरे सिंदूरे का। कौनो चमत्कार कई दियो चंदा मामा, कई दियो कौनो चमत्कार। काव करी, काव न करी, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। सुबेरन से आज घरे नहीं आए, वही जुल्फाही किया बैठी। हम काव कही, काव न कही, सबसे जानित तो सब कुछ हम है। अब तुम्हारे हाथे में हमार लाज है करवा चौथ मैया, हमार लाज राखियो, मैं सिंदूरे के लाज राखियो, कौनो चमत्कार कई दियो। हमार सौतिनी घर मनावे के चाहिए। हम चाहे जस हमार मनसवा हमारी खातिन बहुत नीक है, चाहे ताना मारे चाहे बाना मारे, लेकिन हमारी खातिन हमार मनसवा बहुत नीक है, पति परमेश्वर है। हमरे मांगिया के सिंदूरा सजाए रखना, हमरे मांगिया के सिंदूरा सजाए रखना, माई सजना के हरदम बनाए रखना, माई सजना के हरदम बनाए रखना। हमरे मांगिया के सिंदूरा सजाए रखना, माई सजना के हरदम बनाए रखना। सोना चांदी हीरा मोती माल ना खजानवा, सदा हम सुहागन रही दई दा वरदानवा। सोना चांदी हीरा मोती नाही खजानवा, सदा हम सुहागन रही दई दा बचनवा। सदा हम सुहागन रही। कौनो अनरथ न हुए दिया ऐसा कि हमार दिल टूटी जाए, हम हरदम के लिए टूटी जाई। अरे यार, सही का ना बियाह कर लिहे वैसे, हाँ। चलो, आए गए, इनसे कहि दे मंदिर मा सब कुछ रेडी है, और जौन है चली अपन जौन है भंवरी बियाह कर लई चले, तो फिर संझा का यहाँ इनहिन का जौन है बरत जौन है तोड़ोबे पहिले, हाँ, करवा चौथी आही। अरे वाह, ई तो कतनी स्मार्ट वैसे हैं, और लहंगा वहंगा 10,000 का खरीद के लाए ना, और स्मार्ट लगती। अरे यार, तुम टेंशन काहे लियात है? बियाह कर लिया भाई, लेकिन टेंशन ना लिया तुम। हाँ, ऐसा कुछ ना होई। बियाह या तो एक नाटक ड्रामा आए, और एक बार इनके जौन है खेती पाती, घर दुआर, जौन है जायदाद हमरे नाव होई जाए, बस फिर वही के बाद हम तुम ऐश करा जाई। तुमहू का दिल्ली उल्ली कमाए कौनो जरूरत नहीं फिर। हाँ। वो देखो, इनसे हम प्रेम करे लागे ना, हम तो सोचेन चलो इतनी अच्छी हैं, और जौन है कि इनसे प्रेम कर रहेन, प्यार कर रहेन, और जौन है कि बियाह कर लियाबे, और इनका जौन है सुखी से रानी बना के रखबे। तो ई देखो, ये हमरे साथ ही इतना बड़ा धोखा कर रही, धोखा। अपने मनसवा के बताओ, पट्टी पढ़ाए रही कि हम बियाह कर रहेन, और वहाँ नाटक ड्रामा, हमहू कहिया बताओ पट्टी पढ़ाए रही, इतना बड़ा धोखा। हमसे तो बताइन कि हमरे मनसवा से बताए ना, जल्दी हियाँ ना आवे, अब फोन पर सब बताए दिहिनी। हमरे साथे खेला खेले चली रहे। चलो ठीक है यार, अब फिर बतायो, बस एक बार प्रॉपर्टी जल्दी जल्दी नाम करायो। आज हम बियाह करबे, देखे कालिन परसों हम पटाई लियाबे वही का। हाँ, सारी खेती बाड़ी, घर दुआर सब नाव कराई लियाबे, तब फिर तुमका बुलौबे, फिर आए रहे आए हमरे लगे। हे जी, ई काया करे? हम तो तुम्हार पत्नी बने वाली हन, आए, तुमसे बियाह करे वाली है। ये हमारी आँखें काहे फोरी दिया? आज करवा चौथ के दिन तुम्हार बरते रखेन, तुम्हारी खातिन पूजा करे खातिन, तुम्हारे साथे भंवरी बियाह करे वाली हन, आए, तुम्हारे हाथे से हमरे मांगे में सिंदूर परे वाला रहा, ई काहे करे? अच्छा भवा कि समय रहते हमारी आँखी खुली गई हैं। जरूर हमरे बीबी का यहाँ, हमरे मोटकी का यहाँ जरूर करनी का फल हुआ है, जौन आज समय रहते आँखी खुली गई हैं, नहीं तो आज बहुत बड़े धोखे में हम परी जाइत। सब कुछ बर्बाद करके चल दिए तू। आए, हमार घर दुआर, जायदाद, खेती पाती अपने नाव लिखावे में जुटी हैं, अपने मनसवा का बुलाए के वही के साथे रहवैया हूँ। खाली हमें लगे जौन है कि लालच खातिर आए रही है। आए, हम तो जानी हमसे प्रेम करे लागी थू ऐसी औरत पइहाँ। हम तो जानी चलो तुमका रानी बनाए के रखबे, लेकिन हमारी मोटकी सही होई के पूजा पाठ बरत आज सफल होई गवा है। हाँ, कि जौन समय रहते जौन है कि आँखें खुली गई हमारी, ई सब हम सुने के पाई गए ना, नहीं तो आज बड़ा भारी धोखा हो जाता है हमरे साथी। जाए जाए अपनी बीबी लगे, अपनी मोटकी लगे हमारे इंतजार करत होई। ये औरत के चक्कर में यहाँ अपनी बीबी का हम ध्यान नहीं दीना। ए जी, कहाँ जात? हमसे बियाह न करी, हाँ? बियाह गवा भाड़ मा। हमारे सारे प्लान में यहाँ पानी फिरी गवा है। ये हमरे मनसवा का फोन न होते तो आज जौन है कि ई सब न होते। अच्छा खासा प्लान बना रहा। चला बड़कई जिज्जी, हम तो जाइत है भाई, अब कहाँ लेवा नहीं है अपने मनसवा का यहाँ। जौन है कि आवे खाते तुम्हारी छत पावे तक का आई जाती। जा बच्ची होरी, तुम पंचे हमारी छतिया, हमार अटरिया, अपने अटरिया पे यहाँ रहबई। आ थोड़ी देर ही जौन है चंदा मामा का यहाँ देखबई। वैसे कत करवा चौथ मैया हमार सुनिन लिए। लड़ाई करे नहीं अब, भक्ति भाव से हम पाई पउबे अपने मनई का। हे मोटकी, तो हमका माफ कर दे, तो जैसा है हमारी खातिन ठीक है। आज हम बहुत बड़ी गलती में फंसे जाइत रहन, बहुत बड़ी गलती करे जाइत रहन। आज तोरी पूजा सफल होई गई, पूजा सफल होई गई तोरी। आज करवा चौथी मैया तुम्हारी सुन लिहिनी। हाँ, तुम सच्चे दिल से पूजा करे हो, हमारा घर बर्बाद हुए से बची गवा है। हमका तो यकीन नहीं हुआ कि तुम हमारे आँखिन के सामने खड़े होई गए आए के। हम तो जानी आज अपने हाथे से पानी पियउबे न करी हम। ऐसे कैसे ना पियाई था? इतने इतने दिल से तो बरते हैं, करवा चौथ मैया ऐसे कैसे जाई देती? आज तो हमका माफ कर दे, कब्बो जिंदगी भर आज के बाद हम दूसरी औरत के कैती नजर न डारब। हमसे बहुत बड़ी गलती होई गई, बहुत बड़ी गलती होई गई। देख लिहा, देख लिहा बड़की जिज्जी, हम कहते ही रहे न, देखा अपने हाथे, अपने मुँहे कबूल कर लीने अपनी गलती। कुछ न कहो कल्लू की अम्मा, हम सब जानित रहन। अरे, तुम सब जनतू रहे तो तुम रोके काहे नहीं हमका? का करी तो जी रोके, कब हमार कहा सुने है तो तुमका हम रोकी तो? जौन कर सकती रही करवा चौथ मैया, कर सकती रही चमत्कार, आज चमत्कार होई गवा है। जय हो करवा चौथ मैया की, जय हो चंदा बाबा की, जय हो चंदा मामा की, जय हो करवा चौथ मैया की। तुम्हारी लीला अपरंपार करवा चौथ मैया, हमार मनसवा हमका लौटाइन दिहो। बहुत शक्ति करवा चौथ मैया में है। हे बहिनी ओरी, कहा ते नहीं ना, सच्चे दिल से पूजा पाठ करो, बरते रहो, सच्चे दिल से मन्नत मांगो तो जरूर पूरा हुआ थे, सफल हुआ थे। मैया करवा चौथी मैया ऐसे निर्दयी नहीं न कि जौन है तुम्हार प्रार्थना ना सुने। जौन इतना करवा चौथी मैया आज हमारी प्रार्थना सुनिन, वही इतना सब बहिनिन के, सब बहिनिन के दुख दर्द दूर हुए, सब बहिनिन के प्रार्थना सुने, सब बहिनिन के मनोकामना पूरी करें करवा चौथ मैया। यही पूरी दिव्य आरबीएल टीम की तरफ से यही जौन है आप लोगन के लिए दुआ है। बोलो करवा चौथ मैया की जय। जौन इतना हमार मनोकामना पूरी करिन करवा चौथ मैया, वही इतना सब बहिनिन के मनोकामना पूरी करें। यही के साथ जौन है करवा का ई वीडियो आज का समाप्त हुआ है। आप लोगन का कैसी लगी ये स्टोरी, जरूर कमेंट करके बतावत जायो। करवा चौथ के दिन जौन है सौतिन आवे का जौन है इरादा रहा, लेकिन करवा चौथ मैया बचाए लिहिन। आप लोगन का कैसी लगी ये वीडियो, जरूर कमेंट करके बताए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, जरूर सब्सक्राइब कर लें, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहनी होरी दिए जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।